बेटवा रे, का जानी कहाँ का चला जात है, जब रोटी सेंके लागो गरम गरम तो गायब होई जात। हाँ अम्मा, आए गए ना, बनी गा खाए का? अरे बेटवा, बन तो तहिने गवा, तोहिका मनाई थी कि आई जा, तो तोहिका खवाई पियाई दे, तो हमहू खाई, छुट्टी पाई, हरहा चौवा लइके खोल के अपन चरा लाई जाए। आ तोहिसे कहन ना कि पिसना धरी आई काल ही, तो आज तक का बहिन हुए का हुए बरंदा मा बोरिया रखी पिसना के, अबे तक का तो पिसना नहीं धरा धरी गवा। हम बताओ का का कर लई? कहा तो गैया भैंसी छोड़ के चारा पानी करी, कहा गैया चरावे जाई, कहा घर का काम करी, चूल्हा चौका, कहा तो जौन हम पिसना धरे जाई। अच्छा चल ठीक है अम्मा, हर बात बात पर गुस्सात काहे, चिल्लावा काहे करत है? रखी आउ बहिन पिसना, पिसना बिना हर जा है। आखिर पिसान रोटी पोआ भर का तो रहबै भवा, ना हुआ तो चाउर खाई लीन जाते, दाल भात बनाए के का होई जाते। चल ठीक, अच्छा रोटी बनाए दई तो खाई ले, खाए के जौन मन हुआ जौन करत जा। पता नहीं काहे अम्मा जब देखा जब चिल्लावा करत ही। बेटवा, हमका चिल्लाए के कौनो शौक नहीं लाग, ठीक है? तुम्हारा बियाह शादी कराई दी, अपने लड़कन बच्चन में यहाँ अपन जिम्मेदारी समझाओ। कहाँ तक का अकेले हम का का करी? 20 साल से आज होई गए अकेले घर का जिम्मेदारी संभारा संभारा, जब से तोर बाप बचपने नहीं रह गए, जब से काव काव कमाई के खवाएन, तोहिका पढ़ाएन, लिखाएन, पालेन, पोसेन, घर के जिम्मेदारी, चार चार हरहा भैंसी, दूध माठा बेच बेच के कौनी तना घर का खर्चा चलावा है। काव काव करी भैया, बियाह उयाह कर लिए, जा कमाए अमाए के, अपन हम पाई छुट्टी। अच्छा ठीक है अम्मा, खाना दे दे हमका तो। अरे वाह, हमारी अम्मा हमारी मनपसंद का दाल बनाई सी। खा लिया जा भैया मनपसंद का। अब कैसे मनपसंद का बनाई, जब घर मा केहू हइये नहीं तोरे अलावा। बड़ी टेस्टी दाल बनाए हैं अम्मा, और जौन भुजिया बनाए मस्त एकदम। का रे छबिलिया? अरे भैया, तोसे काम नहीं, काकी से काम। काकी ती एक आड़ी लहसुन दे दिया, अम्मा चटनी बनाई है। ठीक है, जा भीतरे से ले लिया जाए, वही जांते के पास टोकनी में रखा है। जब देखा जब मांगे चली आव मंगतन की तरह। जा बिटिया, तो एके बातें कहिया, माख ना मान, जा ले ले जाए। ठीक है काकी। अरे अम्मा, हम तो मजाक करी तरहन छबिलिया से। काकी, हम ले ली ना लहसुन, जाइत है। जाइत है अम्मा, माँ गुस्सा थी, पिसना धई के बहिनी आइत हम। ला, हमहू निखार के खाई लई अब। काकी हो, ये काकी, अरे तुम्हरे खेते में भैंसीवा डार दी सी छोटकी, सब चरे ले आत है तुम्हार बरसीन वरसीन, टमाटर, लहसुन, मिर्चा जौन लगाए हो। का कहे? भैंसीवा छोटकी चराए ले, चल, चल त देखी चला कहीं। अरे चलो काकी, हम तो कहीं दौरा दौरत बताए आई जाए। ई का बहिनी, हम छोटाना पकड़ पकड़ ना आई थी तो हमारा नाम मोटका नहीं। हाँ, मोटकी के खेते में तरबूज तो बढ़िया बढ़िया लागे। ला टूर ले हियाँ को दिखाइए। अरे टूर लीन जाए हो, टूर लीन जाए, चल मोटका के तरबूज थोड़ा टूर लीन जाए। तरबूज चुरी, हाँ? बताई तुम्हार गिन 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 पकड़ के नचाई दई बा, हाँ? मेहनत ही करो बिना मनसेधू के, तुमका जान नहीं परत है, शर्म नहीं आवत है, हाँ? पूरा टोला मोहल्ला मदद करे, कौन आई कि मोटका के ला कौन मदद कर दिया तिनी का? आज 20 सालन से अकेले जीत खाइत है, तो कौन मदद करा? आ मोटका ती लगा के जौन है कि पैसा ती खेतन में यहाँ करवावे कुछ काम धाम, तो आए के सब फ्री फंड का यहाँ खाई लिए, हैं? शर्म नहीं आवत, बिना मनसवा के मेहरिया एक मेहनत ही कर रही और फ्री फंड का खाई का? अरे छोड़ दिया, छोड़ दिया। बहिनी, हम तो एक्कौ तरबूज नहीं टूरा भाई, एक्कौ नहीं टूरा। एक्कौ नहीं टूरा, हैं? टूरा है तो हमरे खेते में यहाँ भैंसी छाड़ियो है, खवायो, चरायो, अब तरबूज टूरा के इरादा है, हमका सब पता लाग जात है। ए बहिनी, छोड़ दिया, तुम्हरे बेटवा का बहुत अच्छा रिश्ता लगाए हैं ना बियाहे के, हाँ, आज तुम्हरे घरे अवइये रहे ना, बियाह करवाई दई, बहुत पढ़ी लिखी इंटेलिजेंट पतोहिया मिली जाई तुमका, हाँ, तुम्हारा घर दुआर संभाल लई, तुमका तना मेहनत मेहनत करने की जरूरत नहीं ना, नौकरी चाकरी वाली पतोहिया है। लिया अच्छा छोड़ दी ना छोटका, अब पतोहिया हमारी खातिर लगवाए, हमारे बेटवा खातिर बियाह करवाए रही, तो कौनो बात नहीं। देखो, सुन ले कान खोल के, लड़की हमका चाही सहूरदार, हमार घर दुआर संभाल लिए। हाँ, वो हमका ना चाही कुछ, ना तो वही 1 रुपया चाही, ना दान दहेज चाही, और ना नौकरी चाकरी वाली हमका पतोहिया चाही। नौकरी करे कौनो जरूरत नहीं, हमरे घर में कुछ कमी नहीं ना। हाँ, इतना हम कमाए के इतना सब कुछ करी के धई ली ना है, ठीक है? चलो बहिनी, छोड़ दिहा, चलो तुमका कालिन लड़की देखाए लाई, चट मंगनी पट बियाह कई लियो। चलो ठीक है, चलो, चलो अच्छा ठीक है, अब इतना कहीं नहीं तो एक तरबूज ले लियो। चलो ठीक है, अच्छा ले ले, फिर कहत हुआ है तो बड़ी जल्दी पिघली जात है मोटकी। लाओ खेते अउबे बहन तो तरबूज लइन के जाई अब। ए बहिनी, ई जौन है लड़का के महतारीवा गुस्सा गुस्सा काहे रहत है? अब गुस्सा गुस्सा का बहिनी, जिम्मेदारी 20 साल से आज उठाए रही हैं इनके, जौन है कि अब का करे, भैया लागे, वो खतम होइ गए रहे एक लड़िका भवा जब से, तो इन्हीं कहिया पाल पोस के बड़ा करे परा, कमाए धमाए के पूरी जिम्मेदारी रहती, करें का करें, अकेले बिचरिया रहती घर मा। बेटवा रे, बिटिया परसंग आई कि नहीं? हाँ काकी, हमका तो परसंग है। बिटिया, तुमका लड़िका परसंग आवा कि नहीं? हाँ अम्मा, हमहू का परसंग है। तो का कहतू बहिनी मोटका, बियाह के दिन तारीख निश्चित करवाई लीन जा पंडित अंडित से बिचरवाई के, गोद भराई वराई करिहो कि सीधा डायरेक्ट बियाह करिहो? देखो बहिन जी, हमरे परिवार मा इहाँ कौनो जोर जबरदस्ती नहीं ना, गोद भराई मन हुए करो, मन हुए ना करो। तुम्हारा का विचार? हम तो सीधा डायरेक्ट बियाह करवइया है ना। देख लिया, जस ठीक लागे सबका। गोद भराई का करे करिहो, आधा बियाह गोद भराई में होइ जा, खर्चा आइ जा, सीधा डायरेक्ट बियाह कर दियो। तो ठीक है बहिन जी, चलाई दियो चट्ट मंगनी पट्ट बियाह तारीख निखरवाए के करवाए दीन जाए। फोन नंबर दइ दिया, हमका बात करे के रही। फोन नंबर का करी, अब तो बियाह हुआ ही न वाला, चट्ट मंगनी पट्ट बियाह, जल्दी से आइ जा तुम्हारे घर आई। चलो बेटवा नील, चलो, बतलाए भाई हुआ था, बियाह के बाद ही बतलायो। ठीक है काकी। हाँ दुल्हनिया, यही दौरी मइहाँ पाँव रखी रखी के भीतरे का आई जाओ। चलो आओ हमरे पाछे पाछे, जैसे जैसे अम्मा कह रही जैसे जैसे आई जाओ। हमहू आई अम्मा ई दौरी में पाँव रखी रखी के? अरे नहीं बेटा, तो इनका आवे के जरूरत नहीं, दुल्हन का आवे के जरूरत है। आ दुल्हन। हाँ, हाँ, यही तना एक एक दौरी पाँव रखी रखी चली आ नांग नांग। बस, अब आओ भीतरे कहिया चली हमरे पाछे पाछे। चले चलो, चले चलो। अरे सासू मम्मी तो सोए रही, का करी, झाड़ू वाड़ू लगाए के चूल्हा उल्हा बारी दई। सासू मम्मी सबेर होइगा तो हम उठी आएन, हम कहन ला झाड़ू पोछा चौका बासन करके अपन चूल्हा बारी दई। का कहिस तुमका चूल्हा चौका करे का? अरे सासू मम्मी, जौन है कि सबेर होइगा रहे ना। पगला वगला गई का, जरा दिमाग नहीं ना, हैं? अरे जब हम अपन खाना बनावे वाली रसम असम करवाई थे, 4-5 दिन रह ले तू, वही के बाद हम करवाई थे रसम, तब निखर के आऊ तू। को कहिस तुमका कि आके चौका बासन कराओ? अबे कम से कम इतना तो हइये हमरे बूतू कि नई नवेली दुल्हन से बहिने 4-5 दिन ना करवाई काम, हैं? चली आई मुँह उठाए के, जा अपने कमरा में बैठा जाए। अरे सासू मम्मी, हम कई ले आबे ना, काहे परेशान होतू है? अच्छा, अब तक का 20 साल से तुम ही तो करतू काम धंधा कई लिया हो, हैं? अब आई गई है, अब इन्हन से तुम्हारे ऊपर जिम्मेदारी छोड़ दई, हैं? अच्छा ठीक है सासू मम्मी, इतना गुस्सा ना हुआ ना, आधा आधा मिलके दुई जनी कई लीन जाए। हम कई दीना तो कई दीना, जाके अंदर चुपचाप बैठा जा अपने कमरा में यहाँ। ठीक है सासू मम्मी। कालिन चली आई रही, आज चौका बासन करे उठी गई। अबे कऊ देखे तो यहाँ कहे कि पतोहिया कदरी नहीं करे जानिन मोटकाऊ। अतने दिन से घर के जिम्मेदारी उठाए रहन, तब 2 दिन में गया कई लिया है। चली जाई, हमार दतुन अतुन कई ले, दतुन करके अपन चौका बासन करके जल्दी से बनाए दे चाह नाश्ता खाना। 2-4 दिन एऊ कर दे, फिर तो करे इनका है इनका। पता नहीं सासू मम्मी इतना गुस्सा काहे करती, यही तना हमरी देखोही में गई रहे, तो हम इतना गुस्सानी गुस्सानी बैठी रही। समझ में कुछ नहीं आवत, पूछे के पड़ी। का अमीना डार्लिंग, कहाँ खोई हुई हो, हैं? अरे तुम्हारा पति देव तुम्हारे सामने खड़े हैं यार। हेलो, ओए, हेलो। अरे कहा का? अरे कुछ बोली हो? का होइगा, इतनी उदास काहे हो? अरे देखो ना, सबेरे सबेरे उठे न हम कहन लाओ झाड़ू चौका बासन करके अपन जौन है कि नाश्ता पानी, चाह नाश्ता, खाना वाना बनाई लई। हाँ तो का भवा, का होइगा? तब सासू मम्मी इतना गुस्से में बोली हमसे, कहती कि 4-5 दिन अब यूं नहीं करे का, बैठा चुप्पे जाओ अपने कमरा में यहाँ। वह बहुत गुस्से से बोली, अरे वह प्यार से समझा देती। पता नहीं सासू मम्मी इतना गुस्से गुस्से में काहे रहती हैं, इतना हमारे देखो ही गुस्से गुस्से में रही हैं। सही कहे तुम, अम्मा बहुत गुस्से में रहती हैं। अब तो का है ना, बचपने में यहाँ जब हम छोट के रहन साल भर के, तो हमरे पापा खतम होइ गए रहे। तब से अम्मा बचपने से हमका अकेले पालिन पोसिन, ई घर का पूरा बनवाइन, कमाइन, कमाए कमाए दूध माठा बेच बेच गैया भैंसी पाले रही, कौनी तना हमका पढ़ाइन लिखाइन, बहुत कष्ट झेलिन है शुरू से। तो उनके चेहरे पे खुशी रही नहीं गया आज 20 साल से। अब का करें, उमा उनके गलती नहीं, जिंदगी में यहाँ उनका बहुत परेशानी झेले के परी है। हम उनके चेहरे पे हमेशा परेशानी देख ही पाएन, दुखे का पहाड़ टूटा रहा जब से हमरे पापा खतम होइ गए। अब कमाए धमाए वाला कौन रहा नहीं, कैसे घर चलावे, बहुत दुख मुसीबत तकलीफ परी उनके जीवन में, जिंदगी में। अच्छा अच्छा, ससुर जी नहीं रह गए तो हाँ, ई तो हइये समझी था बात का। सासू मम्मी के ऊपर दुखन का पहाड़ टूटबे भा शुरू से, लेकिन तुमका लागत नहीं कि सासू मम्मी का हम लोगन का यहाँ खुश रखे के चाहिए, उनके चेहरे पर के परेशानी दूर करे के चाहिए हमका पंचन का। हाँ, अब खुश रखे तो हमहू बहुत कोशिश करें, लेकिन अम्मा हमेशा हरदम ही तना उदास रहती, का करी, खुश से नहीं कर पाई था। हर बात पर गुस्साती, चिड़चिड़ाती, का करें, दिमाग उनका बहुत ज्यादा परेशान रहा था। लेकिन इका हल अब हम ढूंढबै। सासू मम्मी खुश करके हमका बच्चन का रखे के चाही। लेकिन कैसे? सासू मम्मी का शादी करवाई के, शादी करवाई दीन जाई तो वी खुश रहिहैं। शादी? यह उमर मा अम्मा शादी करिहैं? तुमका नहीं लागत है कि तुम का बोली रही हो? अरे पति देव, गुस्सा ना हुआ, जरा दिमाग से, ठंडे दिमाग से सोचो। जौनी खातिन, तुम्हरी खातिन भी बचपने से अपन बियाह नहीं करिन, नहीं तुम 1 साल के रहे हो, चाहती तुम दूसर बियाह करके और दूसरे जौन है घर मा रह के तुमका पलती पोसती, उनका अब तक दूसर पति होते, लेकिन तुम्हरी खुशी के खातिन पूरा जीवन कुर्बान कर दिहिन वी, हैं? कुर्बान कर दिहिन, लेकिन जौन है कि वी शादी दूसर नहीं करिन, तुमका पाले पोसे पढ़ावे लिखावे कि तुम्हार खुशी बनी रहे। अब का तुम्हार फर्ज नहीं आए रहा कि अब बड़े होई गए, अब तुमहू कुछ करे के चाहिए, हैं? उनके शादी करवा दिए के चाहिए दूसर। अबे कौन उम्र है, तुमहिन तो हो खाली, अबे कौन हुआ जौन है बुढ़ाई गई सासू मम्मी। शायद तुम ठीक है कहतू, लेकिन कैसे, कहिके साथे शादी? ये उम्र मा को करी अब अम्मा से शादी? चलो ठीक है, ये बारे में हमका सासू मम्मी से बात करे दियो। का पता उनके जीवन में कहू ऐसा हुए जो कहू उनका चाहत हुए। ससुर जी नहीं रह गए तो का भवा, ऐसे जीवन साथी मिल सकत है जहिका वही जनती पहचानती हुए। ठीक है, हम तो भाई हमार बात करे के हिम्मत नहीं ने। अगर तुमका लागत कि तुम बात कर पाई हो तो कर लियो, बाकी तो अम्मा हर बात बात पर तो गुस्साती हैं। और तुमका लागत कि अम्मा जौन है तुम्हार बात मानिहैं? अरे, ई सासू मम्मी का आई, हर एक छोटे से छोटे, बड़े से बड़े गुस्सा का हम अपने घर में सबका कंट्रोल कर लेत रहन अपने बातन में, तो सासू मम्मी का चीज है। अब देखा हमार कमाल। धन्य हो बीबी महारानी। सासू मम्मी, अच्छा हम जा रहे हैं सासू मम्मी के लगे। भात बनाई दई, दाल बनाई दई। पाक गवा भात, उतारी के दाल चढ़ाई दई जाए। ले आई दाल भीतरे से। सासू मम्मी, ए सासू मम्मी, तुम फिर चली आई हैं उठ के? तुमसे कहना अपने कमरा में बैठा जा, नहीं मानी। जा जल्दी कमरा में बैठा जा, खाना दाना तो रोजे अब जिंदगी भर यही करा का है तुमका। अरे सासू मम्मी, हम जानी थे ना, हम कहन ला ती हेल्प करा लई, आ जौन है कि अकेले तुम काम धंधा करे। ए सासू मम्मी, प्लीज मना ना करो ना, तुम्हें साथे बैठे दियो। दे पतोहिया, हम कहि दीना तो कहि दीना। अबे 4-5 दिन रुकी जा, हमरे घर का ई नियम नहीं कि पतोहिया कालिन चली आई रे, आज खाना बनवावे लागो। अरे मम्मी, सासू, कूल डाउन, कूल डाउन, कौनो बात नहीं, अच्छा कौनो बात नहीं। ए सासू मम्मी, जौन है कि का बना रही, अच्छा बताओ। दाल भात बनाए रहे, जाओ कमरा में बैठो जाए, अबे हम निकाल के दे दिया, अब खाई लियो। इठई ना गली चलो तो मनई यही दुआरे पर की जात है, यहाँ देखा तो एक नई नवेली पतोहिया, जैसे खाना दाना में जुटाए देहिनी। अच्छा ठीक है सासू मम्मी, हम जाई तो काहे टेंशन लेते हैं? जाए रहे ना, दाल निकाल के लाई तो भात चूरी का दाल डार दई। ओहो, सासू मम्मी तो फिर चली गई, कसा किनसे बात करी। अच्छा चलो ठीक है, आज खाना वाना बनाए लिए दियो, खाए पी के उके बाद ही थोड़ा उके बाद ही बात करबै। चलो धीरे धीरे बहिनी कंठा ना बात करी, धीरे धीरे ही तना तिनी तिनी बात करी करी के इनका पहले हम अच्छा मूड में कई लेई तो फिर बात कहबै। हरा भैंसी चराई के आन, पूरा दिन काम धंधा करेन, माँ जैसे थकी गे ना। कैसे बताई अपन दुख सुख, मनसवा हुए तो भला मनई बतावे। अब पतोहिया बेटवा अपने कमरा में, का उनका परेशान करी। सासू मम्मी, ए सासू मम्मी, का रे तो काहे उठ के चली आई? अब संझा ना होई गई, संझा होई गई, रात हुए वाली, सोवत जाओ की। हे सासू मम्मी, कुछ कहा है क्या? बोले सुने की जरूरत नहीं, ला पाँव ऐसे हम तेल लगाई। हम कही तो पतोहिया अपने कमरा में जाए के सोए जा, जाके बेटा उना कहत होई के का जाने कहाँ आधी रात का उठ के गई है। हे सासू मम्मी, टेंशन ना लियो, उनसे हम बताए के आयन कि हम जाए रहन मम्मी के पास, जौन है कि तेल लगा ग्वाड़न में। हमका पता है सासू मम्मी दिन भर हरा भैंसी चरायो, आ दिन भर जौन है चौका बासन करे, हमका पंचन का बनायो खवायो, आ पूरा काम करे, फिर आयो गैया का यहाँ चारा पानी भैंसी वा का करियो, तो थक ना जातो होई हो। तो हम कहन लाती सेवा कर दे, बतनी दियार कौन मनई दिया खात है। ला गोड़ ला, ला हम तेल लगाई दे, मींज दई। हाँ पतोहिया गोड़ तो पिराते रहे, ले अच्छा मींजिन दे गोड़। ए सासू मम्मी, एक बात कही तुमसे, हरदम गुस्सा गुस्सा काहे रहतू है? अब ई बात का जवाब हमसे ना पूछ पतोहिया, दिन भर काम धंधा कई कई के परेशान रही तो का करी, हमार दिमाग खराब रहा था। ए सासू मम्मी, अपन कौनो यार दोस्त हुए बियाहे के पहले तो कौनो स्टोरी सुना ना वही के। हमार तो भाई झूठ ना बोलबे सासू मम्मी, हमार तो एक बॉयफ्रेंड रहा, तुम्हरो रहा कबो बॉयफ्रेंड यार दोस्त गाँव के? अरे पतोहिया, शर्म नहीं आवत तोइका ई बीत के हमसे बात करे में? अरे सासू मम्मी, इमा शर्म के कौन बात है? हियाँ कौन टोला पड़ोसी गाँव गतरी सुन रहा, हमहिन तुमहिन तो हन। अपने जान हमका थोड़ी देर के लिए सहेली बनाई लियो, अउ का? कौन हुआ तुम्हारी पतोहिया तो आहिन, हमसे कौन शर्म? आखिर हमहू तो अपनी जौन है स्टोरी सुनाए रहन। हमार तो एक बॉयफ्रेंड रहा है, हमें साथे पढ़त रहा स्कूल में यहाँ, लेकिन जौन है कि हमें अम्मा पापा राजी नहीं बे बियाहे के, और जौन है कि उका परिवार जौन है कि हमरे जौन है बिरादरी का नाय रहा, तो नहीं राजी भए तो फिर नहीं बियाह होइ पावा। तो हम तो अपनी स्टोरी सुनाई दीन, तुम्हरा हुए कौनो सुनाई दियो। हम कहू से न बतउबे सासू मम्मी, तुम्हरे बेटवा से न बतउबे कबो। अच्छा ठीक है, बताई तो, लेकिन कबो कहू से बतायो ना, हमरे बेटवा से न बतायो। पक्का प्रॉमिस? पक्का, हम कहू से न बतउबे सासू मम्मी। तो ठीक है, सुनो, हमरे जौन है गाँव में यहाँ हम भैंसी चरावे जाइत रहन, तो हमरा जौन है कि बॉयफ्रेंड बनाए रहन। हाँ, गुरुचरण नाम रहा, गुरुचरण। वो तो बेचारा हमरे जौन है याद में यहाँ, हमरे मोह में यहाँ, प्रेम में यहाँ बियाह नहीं करिस आज तक का। लेकिन सासू मम्मी, फिर जब इतना तू पंचे आपस में यहाँ प्रेम करत रहे, भैंसी हरा चरावत रहे साथे, तब बियाह काहे नहीं करे फिर? अब पतोहिया बियाह कैसे कैलई? जैसे तोय कहा तोर बियाह नहीं भवा, वैसे हमरी महतारी बाप गुरुचरण गरीब रहे, तब कसा का बियाह कैलई? हमार महतारी बाप कइबे, हम तो चाहित रहन कि कौनो बात नहीं न, खेती किसानी करवाए के साथे कमाब खाब, हम तो खूब लागी रहन, लेकिन हमरे महतारी बाप कहिन कि थोड़ा अमीर खानदान में करबे, हम ना करबे, गुरुचरण के खेती पाती नहीं रही कुछ। चलो बात बनी गई, अब हमका गुरुचरण का ढूंढे का परी। का कहा था पतोहिया, कहू से बताए बताए ना, हमरे बेटवा से बताए हो ना। अच्छा, अब पूछ लिए तो बताए दी ना। फिर वही बात तो ससुर से बियाह होई गवा, तब हिये अपन धीरे धीरे तो ससुर से मोह ममता बाढ़ गए, तब गुरुचरण का भूल गए ना। अब बेचारा हमरे मोह माया में यहाँ, हमरे प्यार प्रेम में यहाँ वो आज तक का कुंवारा है, बियाह नहीं करिस। अच्छा ठीक है सासू मम्मी, तुम्हारा जौन है कि तेल लाग गवा, अब हम जाइत है। चलो बात बनी गई। कौनी तना इनके मइके में जाए के अब गुरुचरण कइहाँ ढूंढ के इनका बियाह उन्हन के साथे करउबे, इनका प्रेम वापस देवाए के रहबे। वैसे ससुर जी नहीं ना। कहूँ हम पतोहिया का बताए के गलती तो नहीं कर दी ना? अरे एकदम सासू मम्मी से देखे हम बात उगलवाए ली ना अपने तरीके से। सासू मम्मी कहिन अपन सीक्रेट बताइन दीन हमका। कहती नहीं गुरुचरण नाम रहा हमरे बॉयफ्रेंड का, भैंसी चरावत रहा हमरे साथे, बहुत प्रेम करती रही। और सबसे बढ़िया बात यह कि गुरुचरण जौन है आज तक का बियाह नहीं करिन। अरे वाह, तो यह तो और बढ़िया। उन्हन का ढूंढ के अपनी अम्मा का बियाह करा के बढ़िया अपने साथे रखा जाए, जौने हमार अम्मा का पुराने प्रेमी मिल जाए, हमहू पंचे आराम से खुश रही, वहू खुश रहे। हमार अम्मा जिंदगी भर दुख तकलीफन से बहुत गुजरी है। बस बस, बिल्कुल यह हमहू सोचित रहन। तो आज जल्दी से सोए जा, सुबेरे जल्दी उठ के पहुँचा जाई तुम्हरे नानी मामा के घरे। उनके घरे न जाए के खाली गुरुचरण का पकड़ो, पकड़ के ढूंढ के ले आओ हियाँ। ठीक है, ठीक है, बस यही करइन का है। चलो अच्छा, सो जावा जाए फिर। पतोहिया रे, उठ गए, चला सबेर होई गा। अब पतोहिया का जानी कहाँ का गए। हमका तो रात भर नींद नहीं आई सोच सोच के कि ई बात तो बताई दी ना, कहूँ ऐसा ना हुए पतोहिया हमरे बेटवा से बताई दिए। पर अमिस और अमिस तो कई लीस रहे। चली देखी, आज दो एक दिन और काम कर ले, वही की बात पतोहिया कह दे अपन चौका बासन रोटी करा करो। पतोहिया उठी गए कि नहीं उठी गए भला? सबसे पहले जाई वैसे पूछी जाए, कहूँ बताए तो नहीं दिहिसी। पतोहिया रे, पतोहिया, ओ दुलहिन, बड़की। हैं? ना तो बेटवा हमार है, ना तो पतोहिया है। आखिर गए तो गए कहाँ का दोनों? चलो जाई फिर हमहिन रोटी दाना बनाई जाए। ओ सुमेरवा, अरे रोटी खाए लीन जाए तो फिर और आगे काम बढ़ावा जाए। ई देखो, यही हमका लागत गुरुचरण। पूछे ना तुम। अरे जौन है कि, चाचा, आपका नाम गुरुचरण है का? हाँ बेटवा, हमहिन का नाम गुरुचरण। बताओ, कौन काम रहा हमसे बेटवा? यही आई गुरुचरण। चाचा, हमारे पास आ सकत हो 2 मिनट के लिए? कौन काम है भैया, बताओ। अरे चाचा, आए जाओ 2 मिनट के लिए, खाली 2 मिनट के लिए हमरे साथे कहूँ चले चलो, तुमका कहूँ से मिलावे का है। आ तुम देख के ना बहुत खुश हो जाए हो चाचा। का मजाक कर रहे तुम पंचे हमरे साथे, हैं? हमका भैया अबे खेते में काम करे, काम करके जाए के है, घर में बे चौका बासन हमार फैला परा, हमरे घर में कऊ करैया नहीं ना। अरे चाचा, 2 मिनट हमरे साथे चले चलो, वही के बाद आज के बाद से तुमका चौका बासन, रोटी, धंधा पानी सब फुर्सत है। हाँ, सब चीज का छुट्टी, आराम से बैठ के खाओ, बना बनावा पाओ। जाओ यहाँ मेरे खेत से जाओ, फालतू में यहाँ टाइम पास करे आए, ना तो काम करे दे रहे हो, ना खुदे जौन है कि कुछ कर रहे हो, फालतू में यहाँ बकवास कर रहे हो, जाओ यहाँ से। 2 मिनट चले चलो, हमार कहा मान लियो चाचा, मो चाचा। से कैसे चले चली ना, हमार तुम्हार जान ना पहचान, कौने गाँव से आयो, को आयो आखिर, कौने मकसद से आयो? बस तुमका लई जाए आए हैं, बस हमारे साथे चले चलो, फिर जिंदगी भर आप खुश रही हो। ये अकेले काम धंधा तुमका ना करे पड़ी चाचा हो। बच्ची, तुम पगला उगला गई का? दिमाग उमाग है कि नहीं है? का कही रही हो? अरे चाचा, हम पंचे पगला नहीं गए, एकदम सही कहित, कहूँ से मिलावे लई जाए है 2 मिनट के लिए। अगर ना आप खुश हुए तो वही के बाद वापस आए के फिर अपन काम धंधा पकड़ ली हो। अच्छा चलो ठीक है, जब इतना कहत हुआ है तो चलो देखी चले। अगर कौनो अंट कसंट कुछ निकरा, मजाक करे हमरे साथे, तो जान लिया तुमका पंचन का फिरी। हाँ, तो ठीक है फिर, अगर आपका सरप्राइज ना पसंद आई तो हमार सर तुम्हार जूता, ठीक है काका? चलो बेटवा, चलो फिर। का जनी हमार बेटवा पतोहिया कहाँ चले गए सबेरे सबेरे उठ के। ला, दो चार दिन खाना उ बनाए ले, पचवा दिन फिर पतोहिया से कहि द्याबै, आपन जौन है कि खाना वाना बना, चौका बासन कर, पूरा घर के काम धंधा कर, हमहू पाई जा छुट्टी, भैंसी हरन के खाली द्या खा बस। भगवान मेरी नैया उस पार लगा देना। सासू मम्मी, अरे बेटवा, दोनों पतोहिया बेटवा कहाँ चले गए रहे सबेरे सबेरे? कूल डाउन सासू मम्मी, कूल डाउन। तुम्हरे लिए ना बहुत अच्छा सरप्राइज लिए गए ना है। अब ई सरप्राइज का आया हुआ था? अरे मम्मी, सरप्राइज का मतलब तुम्हरे अच्छे, इतनी अच्छी चीज तुम्हरे लिए गए ना है कि देख के तुम एकदम चौंक जइहो, एकदम जौन है खुश होइ जइहो। अच्छा, तो लाओ, कहाँ बा चीज? आ जाओ चाचा जी अंदर। सासू मम्मी, कैसा लगा सरप्राइज? अरे गुरु चरण, तुम ही का हालत बनाए रखे? लागत है बहिना खेतन में यहाँ काम धंधा करा करत हो कई। हाँ, का करी, अब जो तुम्हें हमार बियाह नहीं भा रहा था, हम कहूँ से बियाह शादी नहीं करा। अब वही खेते में लाग लपटियान रही था। अब अकेले अकेले चौका बासन करी था, अकेले खाई तो बनाई था, अकेले रही था। न तो कहू आगे पीछे, महतारी बाप खत्म होइ गए। अब हमहू बुढ़ाइन गए न, कत्ते दिन के जिंदगी बची है। हमका माफ कर दियो, का करी, हमार अम्मा पापा बियाह नहीं करे, का करी, अब देखो ना, हमारी जिंदगी यही तरह है। एक लड़का भवा रहा, फिर वही के बाद ही हमारा मनई खत्म होइगा। अकेले पूरा 20 साल से जिंदगी गुजारी थे। नान का लड़का रहा, 1 साल का, तब ही खत्म होइगा रहा। लेकिन तुमका देख के आज थोड़ा हमें खुशी आई अंदर से। ई जौन लइके आए हमका पकड़ के जबरदस्ती, हम खेते में काम करित रहन, कहिन चलो तुमका एक बहुत बड़ा सरप्राइज है, तुमका कहू का मिलावे के कहू से, तो ई तुम्हें बहुरिया बेटवा आई हमका लागत है। अच्छा, ई हमें बहुरिया का बेटवा काम आए, लेकिन ठीक है, तुमका देख के आज बहुत खुश है हम, बहुत खुश। Thank you यार, देखो मम्मी कितना खुश है। तो सासू मम्मी, ऐसे खुशी होई के रोआवत थोड़े जात है, ई तुम खुश हो, तुम तो रोए रहे, ऐसे काम ना चली। हाँ, अब देखो दुई जने कहीं हम बियाह करउबे, वरमाला पहिना, सिंदूर लगाओ। लियो बाबूजी, ससुर जी, सिंदूर लगा हमरी सास के मांग में यहाँ। जयमाल कराए दे, बाद में तुम्हार भंवरी बियाह कराए दे। तुम का कहते हो? अगर कहा तो शादी कइ लीन जाए, वैसे तुमहू अकेले हो, हमहू अकेले हन। अरे सोचो समझो ना मम्मी पापा, जल्दी सिंदूर लगाओ मांग में यहाँ, और जल्दी जयमाल कराई दे दुई जन का, फिर ठाट बाट से भंवरी बियाह कराउब। जैसे हमार बेटवा कहा थे, बहुरिया कहा थे, हमहू राजी हन। अब देखे हमरे सास ससुर जी कितना खुश हैं। आज हम खुल के हंसी पाए ना, नहीं तो हमार जिंदगी जैसे नरक होइ गया रहा अकेले जियत जियत। लेकिन तुमका फिर से वापस तुम्हार प्यार पाए के आज हम बहुत खुश हन, बहुत खुश हन। और अपने बेटवा का, अपने पतोहिया का बहुत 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 हजारों करोड़ों बार धन्यवाद करित है। अरे धन्यवाद काहे सासू मम्मी, ई तो हमार फर्ज आए रहा। तुम खुश नहीं रही, तुम अपने बेटवा खातिन पूरी जिंदगी गुजार दिहो अकेले, तो का बेटवा के तुम्हरे इतना फर्ज ना है कि अब तुम दूसर बियाह करावी? हाँ मम्मी पापा, आज हमहू बहुत खुश हन। जब से अपनी मम्मी का यहाँ देखेन, बचपने से होश संवारेन, जब से हमार मम्मी बहुत टेंशन में, बहुत थकी थकी से अकेले, और कऊ रहत नहीं रहा साथे, आज दुई जन का साथे देख के आज बहुत खुश हन। जब से होश संवारेन, जब से अपने पापा के तो देख नहीं पाएन, पापा के रूप में इनका जरूर देख लीना है। अब पापा जी, हुआँ के जमीन जायदाद प्रॉपर्टी, और हियाँ के सब हमार बच्चे के जिम्मेदारी, चारी जने मिलकर रहा जाई, चारी जने मिलके करा जाई। हाँ बेटवा, एकदम सही बात कहे। आज अपनी मम्मी से मिलाए दिहे, लेकिन हमहू बहुत खुश हन। आज से तुम दुई जने हमरे बहू बेटा हो। अब तो खुश हो पापा जी, आप पुरानी अपनी गर्लफ्रेंड पाई के।